बोड़ा बा, इहे कुल मिला के 100 रुपया लग गए। का जौन लइके आए है सब्जिया निछाने, इहे बनाए के खइबू? एमे आलू उलू नाहीं छोड़बू? अरे आलू तनी ज्यादा छोड़ दो, तनी तनी कइके बनइबू तो हफ्ता 10 दिन चलबे करी। बहुत कंजूस देखे है अम्मा, लेकिन तोहरे जैसन कंजूस नाहीं देखे है। हमरे जगह कोनो दूसर पतोह रही होते ना, तो कहिए ना छोड़ छाड़ के भाग गए होते। पैसवा रहत भरे में इतना कंजूसी देखावत हियो। अरे मनई के पास पैसवा ना रहत है, तू कंजूस रहत हो, कंजूसी देखावत है। काहे को ओकर मजबूरी रहत है, तब कंजूसी देखावत है। आ तोहरे पास तो पैसवा बा, तब काहे तू कंजूसी देखावत हो? का जब ऊपरा जइबू तो पैसवा लेके जइबू का? केहू पैसवा ऊपरा लइके गए है कि हमही ऊपरा लइके जाइब? अरे जौन कुछ रही तुही लोग खातिर छोड़ छाड़ के जाइब। तोहरे लोग के बस चले ना, तो एक्के दिन में कुल पैसा खाए पी के उड़ाए दे जाओ। ई तो हमरे एस बा कि संभार के रखे ही, चाहे कंजूस कहो चाहे मक्खी चूस कहो। जेतना लाए दिए ही 10 दिन तक यही में अटाओ बटाओ, और नाहीं तो जैसे परवरवा खात ही वैसे परवरवे खियाइब।